अरे भौजी नहीं के, दिन भर मोबाइलिया में लगे रहत हिउ, कुछ किताबियो तो उठाए लियो। मने एग्जाम होए वाला बाटे, पेपर आइ गे बाटे, 10 दिन बचा बाटे एग्जाम होए महिया। अब मोबाइलिया में भिड़ी रहबू तो काव पढ़बू और काव लिखबू? अरे पास नाहीं होबू भौजी नहीं के ना, तो शादी बियाह नाहीं होई। आजकल के जमाना में देखत बाटे, अगर जो लड़की पढ़ी लिखी नाहीं रहत है तो बियाह होए बहुत मुश्किल होइ जात है। हमरे इतना जांगर नाई बाटे, हमरे मर्दे के पास इतना पैसा नाई बाटे कि जिंदगी भर बैठा के यहाँ कहीं खवावे। जान पाई बाटे, आपन पढ़ लिख लियो, अच्छे से ना कौनो लड़िका मिल जाए ठीक ठाक और शादी बियाह कई के पठाई दिए तोहे। लेकिन तू खाली खाल मोबाइल में भिड़ी रहबू हमेशा, तो का पढ़बू और का लिखबू? और अगर जब की फेल भई तो तू जानी, तहार काम जानी। एक बात का ध्यान रख लियो, कौनो भी लूल लंगड़ मिल गए, वही के साथे ना पठाई दिहन, तो फिर वाला कहियो का मोटका हमार नाव नाई। समझ आई बाटे? तो भैया, बाबू, बहिनी, बड़ा दिन के बाद कहित बा आप लोग कहिया, अगर जो वीडियो अच्छा लगे तो चैनल के सब्सक्राइब करा जाए और बेल आइकन के प्रेस जरूर कर दिया जाए। अरे भौजी, देखो ढेर चिल्लाओ ना, हमरे बियाहे के टेंशन हमरे महतारी के ढेर नाई बाटे, जितना टेंशन तोहे होत बाटे। काहे? तोहर कहूँ हिस्सा हथिया खाइत बाटे हम? आय? एका बताओ तनिस तो हम्मे तो तू, अब बताओ जरा सा, पेपरवा तोहे लिखे के बा कि हम्मे लिखे के बाटे? अरे जवन लिखे के बाटे ना तवन हमरे याद बाटे, हम्मे ना सिखाया हो कि काव लिखबे काव नाई लिखबे, जान पाई बाटे। अरे हम चाहे दिन भर चलाई, चाहे रतिया भर दिना भर वही में लगी रही, ओसे तोहे का लिए दिए के बाटे, जानी बाटे। और जहाँ तक बियाहे ले बात बाटे ना, तो हमरे बियाहे का टेंशन ढेर तू ना पालो। अब्बा एक जो एक चक्कर खाली खाल फूलमती कह दिए कि हम बियाह करबे, तो 75 लड़के ना आए के मरे हमरे ऊपर, तो फिर ओकरे बाद कहो का? उ तो हम काव कही, भाई हमार शादी बियाह करे का मन नहीं बाटे, यही नाते कौनो लड़का का पसंद हम नहीं करी थे, जानी बाटे। और चली बाटे हम्मे खाली खाल ताना मारे कि इनके शादी बियाह नहीं होई, पढ़िए लिखिए तो नहीं। अरे पढ़े लिखे से का होत है, जब जाए कहिया घर में चूल्हे बर्तन करे के बाटे? कौन है तू बहुत पढ़े लिखी बाटे, कलेक्टर बन गए बाटे? आए कहिया हमरे माई के बर्तन में तो माजत हिउ, खाना में तो बनावत हिउ, भैंसी गोरुए पानी तो करत बाटे, और का कह लेबू तू? ये का बताओ तो हम्मे? अरे जाओ ननदो, तहार तो नीके बोल कहिया हम तो कह दियन तुहे कि पढ़ लिख लियो, अपन पास हो जाओ तो नीके घरे कहूँ बियाह हो जाई आपन, तो कहिया मनिहे जनिहे कुल मिला। लेकिन जो तहार बद्दिये भर भ्रष्ट बाटे, तहार मतिये मारा बाटे, तो चाहे पढ़ाओ और चाहे ना पढ़ाओ, और एकरे नाते बियाह खातिर परेशान ना, ना कि जवान होई के बाटे, उम्र होई के बाटे, कहूँ भी तनिका ऊंच नीच होई जाई ना, तो गाँव जवार में का मुँह दिखावे लायक रह जाई, कौनो इज्जत पानी रह जाई? ये का बताओ तो? एहमे ऊंच नीच वाली बात का बाटे? आजकल के जुग में समाज में देखत बाटे हो, लव मैरिज कितना होत बाटे। अरे अगर जो हम्मे कौनो लड़का पसंदो रही ना, तो तोरे लोग का बताई देबो, शादी करब, और नाई मनबो ना तो फिर ओकरे बाद जाने रही वही लागे, तोरे लोग का काम जानी और तोरे लोग का दाम जानी। समझ जाओ एक बात तो हमार तो तोरे सब है, समझू बाटे? अरे का बताओ अब, उहे कहे वाली चीज नाई बाटे, नाई तो अब कह दी मुँहा पहिया तो लाग जाए करिखा तोरे सबके। अरे तोहार जस मना कहे तस तू करो, लेकिन तो पढ़ लिख के पास हो जाओ। अरे अगर जब पास वास नाई होबू ना, तो गाँव जवार में का मुँह दिखावे लायक हमर सब रह जाई कि हो देखो मोटका के नंदिया पढ़त रही, अब की हाई स्कूल में रही, पासे नाई भय, इंटर में रही, पासे नाई भय बाटे। अरे जब दिन भर मोबाइलियन तू लगी रहबू, तो का पढ़बू और का लिखबू? हम्मे यह बताओ तनी तो तू, यह जाए पिक्चरवा लिखबू कि ये हीरोवा का मारत रहा, ये हीरोइनिया का करवत रही, यही करात रही। अरे का बा जीजी, का एकदम चिल्ल गुहार मचाए बाटे हो? कौन एकदम से धरती गिर पड़ा कि आसमान फाट गवा? अरे छोटकी, तहीं देखे अब। अरे 10 दिन बाद पेपर बाटे, बोर्ड का एग्जाम बाटे, और ये भौजी खाली खाल फोन में लगे बाटे। देखत हूँ, मोबाइल नहीं एको मिनट छूटत बाटे इनसे। इहो नहीं सोचत बाटे कि लाओ थोड़े के किताब उठाई ली, पढ़ लिख ली। का लिखिए पेपरवा में ये, कैसे पास होइहैं? अगर जो फेल होई गई तो गाँव जवार में का मुँह दिखावा दी अपने सब? ये का बताओ तो हम्मे? अरे ए जी, का करे इनसे चिल्लात बाटी इनके ऊपरा? चल के वही बूढ़ा सना कहो, बूढ़ा सना कहबू ना तबे इनके वही लागे अकिल ठिकाने आई, एकरे पहले नहीं आई। अपने सबका तनको तो गर्दौती है नहीं है। चलो नहीं बूढ़ा सना कहा जाए, जानी बाटे ना कहूँ फेल हो गई ना तो एक साल और अपने सबके मूड़े पर कीर्तन करिहैं। अरे अगर जो पास हो जाए तो शादी ब्याह के इन्हें पठावे फटाक सनी, का करे और? अरे रहे जो, रहे जो जिज्जी, बूढ़ा अंदर में आवत बाटे। का करे बाहर में जाबो तमाशा करे? नाई गाँव जवार वाले देख के यहाँ मजा लिहे खाली खाल कि हो देखो झगड़ा कल्ला करत बाटे कुल मिले। जानी बाटे, अंदर में जो हो तो निपटाई लेव अपन। अरे का भवा, का एकदम चिल्ल गुहार मचाए बाटे घर में यहाँ? अरे बाहर में बैठी रहन खटिया पे यहाँ, हमार कान नहीं दे जात रहा। हम कहन चली देखी अपन काव करत बाटे, एकदम से चिल्लात बाटे घर में यहाँ सब जने मिलके। अच्छा अम्मा, एक बात बताओ तू, आपन बच्ची के देखो, ये दिन भर मोबाइल में लगी रहत ही और 10 दिन बाद पेपर बाटे, बोर्ड के एग्जाम बाटे, और आपन अगर जो किताब नाई उठाइए, कॉपी नाई छुइए, तो का लिखिए पेपरवा में यहाँ जाके? वो पिक्चरवा लिख दी है। और अगर जो कहूँ बाई दबे फेल होई गई, तो गाँव जवार में का मुँह दिखावा जाई कि हो देखो मोटका के नंदिया फेल होई गई, उड़बैदा कहिए बिटिया फेल होई गई। ये सब जने कहिए जवन जवन ताना बोली मरिहे कि आपन सुन नाई मिल जान पाई है। अरे ए बच्चे, पढ़ लियो, तोहरे भाभी लोग सहिए कहत बाटे। अरे तोहरे नीके लिए कहत बाटी, बेकारे के लिए नाहीं कहत बाटी। पढ़ लेबू तो अपन ठीक ठाक कहूँ अच्छे घरे शादी बियाह होइ जाई, जान पाई बाटे। और नाहीं पढ़बू लिखबू तो वैसे मिल जाई कौनो घस छोलना, जान बाटे। अपन पढ़ लिख लियो, अपन पास होइ जाओ। अरे अम्मा, ये लोग के नाहीं जानत बाटी का कहत बाटी। अरे अगर जब की फेल होइ गई तो एक साल और मुड़ो बैठ के अपने कीर्तन करिहैं, यही मेर के लोग सोच बाटे। जानी बाटे, पास हुए के अम्मा तो हम पास होइ जाबे, ओकर टेंशन ना लियो। अरे तनिका भर मोबाइल पिक्चर का देख लेने, ये लोग मार कहिया एकदम बवाल कर डारिन। और जब पढ़ी थे तो ओका नाहीं देखती, तब ओका नाहीं कहिहैं कि अरे बच्ची तू पढ़त बाटियो। तनिका मोबाइल लेके बैठ जाई तो मार कहिया एकदम बवाल कर डरिहैं, घर में करकच कर डरिहैं एकदम से ये लोग। हाँ। अरे ए बहिनी, एका सोचो तनी सा कि तोहरे उमर के बिटिहिन कहिया शादी बियाह होई गा, दो दो ठो लड़के बाटे और तोहरे वहीं शादी ना बाटे, केतना टेंशन हमरन कहिया होत होई? आय, तू ही बताओ तो हम्मे। अगर जो कौनो लड़का लोहरी पसंद हुए तो उहो बताई दियो, अपन वही के घर वालेन से ना बातचीत कई के शादी बियाह कराई दिया जाए कि नाहीं अम्मा? नीक कहित बा कि बेकार कहित बाटे, तू ही बताओ, अपन उससे शादी बियाह होइ जाए। अरे हाँ बच्ची, ठीके कहत बाटी तोहरे भाभी, अगर जो कौनो लड़को तुम्हें पसंद हुए तो उहो बताई दियो, अपन ओकरे घर वालेन से ना बातचीत कई के अपन शादी बियाह तैयार होइ जाई, जानियो। लेकिन तब वही पढ़ लिख लियो बच्ची, पढ़ लिख लियो, वही तो उन्हें पास होइ जाई इंटर, कौनो मेर से ना निकाल लियो अच्छा नंबर से ना, तब उन्हें ओकरे घर वालेन से ना बातचीत करे वही दिक्कत परेशानी ना हुए। अरे मोरे राम हो, मोरे मैया रे मैया, तोहरे सब कहाँ तक पहुँच जात बाटे हो? अगर जो कौनो लड़का से ना बतुआबो करब हम, तो तोहरे से ना सबसे पहले बताइब। अरे तोहरे सबसे ना बताइब तो केसे बतावे जाबे? शादी बियाह तोहरे ही सब करावे वाला हुआ। अबहीं हम कौनो लड़का लोहरी से नाहीं बतुआइत बाटे। और तनिका भर काम रहत त मोबाइल लेके बैठन हा। अरे कौनो सर जी के ठो लेक्चर बाटे, तो उहे पढ़े खातिर बैठन हा। और तोहरे सब मार के है जौन में बवाल कर डारे भी का बतावे। अरे अब का कही हम, मोबाइल वोबाइल हले लियो पकड़ो अपन तोहरे सब है। आज के बाद अगर जो छुई ली फूलमती तोहरे लोग के मोबाइल ना, तो फिर ओकरे बाद कहो। अरे ए बच्ची, गुस्साओ ना बहिनी, अगर जो हमरे सब बोलित बाटे, हमरे सब इमेर कहित बाटे, तो तोहरे नीके के लिए, तोहरे भलाई के लिए कहित बाटे, जान पाई बाटे। अरे पढ़ लिख के अपन अच्छा नंबर ले आइबू, तो कौनो अच्छा घर मिल जाई। घर में जाबू तो जनिहैं कि हाँ हो, देखो हमार पतोहिया पढ़ी लिखी बाटे, तो थोड़े इज्जत पानी मिली घर में। और अगर जो कहूँ फेल रहबू, तो उहे मेर रही कि हो देखो, एकदम से जवन एकदम मेहरारू लइके चला आया बाटे बियाह कहिया कि का बतावे, अनपढ़, ना कुछ आवे दादा माई, ना कुछ आवे दादा माई। अब उहे वाली हुई। अरे बच्ची, तोरे भाभी लोग तो नीके सोचत बाटी तोरे बारे में हिया। अरे पढ़ लिख लेबू तो कौनो अच्छा घर मिली, भले नाई कहूँ बतुआत बाटियो, तो अपन कहूँ शादी बियाह आई, ठीक ठाक लड़का मिली तो कही हाँ, लड़किया पढ़ी लिखी बाटे, शादी बियाह हम करबे ऐसा, जल्दी से नहीं शादी होइ जाई। और नाई पढ़े लिखे रहबू तो 50 लड़के अइहैं, 50 लड़के रिजेक्ट करिहैं, कहिहैं हाँ, वो देखो अनपढ़ लड़की से हम शादी करे जाबे। आजकल के जुग में ई मेर होत है, जानियो। अरे तो अम्मा नीके सोचत बाटी, तो कहाँ हम कही दे बेकार सोचत बाटी, लेकिन तो पेपरवा खतम हो जाए, रिजल्टवा आवे दियो, तब ना पास होबे ना, तब जौन जेरा कही तौन तोहरे लोग बोल लेओ, हम सुन लेबे, लेकिन ये वही ना चिल्लाओ, हम ना पास भयन तो। अरे तनिका भर मोबाइल का चलाइत बाटे, तोहरे सब मार एकदम बवाल कर डारत हो। तनिका भर नाई बच्ची, गलत हो हम तोहे बाती पहिया, तनिका भर नाई, तू जब देखी हम तब तू मोबाइल एकदम भिड़ी रहती, पढ़त तो आज तक हम तोहे नाई देखेन बाटे। अब काव कही बोली ढेर तब तू हमरा ऊपर चिल्लाई लेबू, तनिका और इज्जत पानी करती नाई केहू कहिया, अब काव कही, काव बताई तोहे अब हम। आओ जवन जेरा कहे तवन करो बच्ची, तू हम कुछ बोले नाई जाबे। जानी बहिनी, अपन अगर जो पढ़बू लिखबू तो अपने किस्मत सुधरबू, नाई पढ़बू लिखबू तो अपने ही पैर में कुल्हाड़ी मरबू, जवन जेरा कहे तवन करो, जानो। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो अगर जो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में एक ठो घंटा छपी, वो पर दबाई दे जाए, ऑल पे क्लिक कर दे जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए। तो आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत। मिलते हैं अगली वीडियो में।